लागत है। अहि रे मोरी मई। अरे हमारे जलऊ, इतना बढ़िया काली चाह नाई। धनिया नाय करा, धनिया नाय सैया टूट गइल कमर कर। धनिया नाय करा, धनिया नाय। का होत हो? तनिक वत्ते चलो तो दखिनहा सेकी हमहूँ। अरे दादा रे। घर से निकला कटरीना, गली में सलमान खान आया है। अरे हमारे जीजी, इतनी बड़ी होई गयन, अबहिन तलक इतना बढ़िया काली चाह नाई पिए रहन। काऊ काऊ नाई रह्यू हमारे जीजी। अरे थाम ही का शुरू करिया ललकी। हुरै जीजी, बहुत बढ़िया बनाए हियो, काऊ काऊ नाई रह्यू, बताई दियो ई। हो देखो, बिना पिए कहे लागी। काहे दादा, चहिया का रंगवा रूपवा नाई देखी था, इतना बढ़िया करिया करिया है। हम तो कानी काहे जब काली चाह बनैबे, कानी कैसे चाय पत्तिया बहुत ढेर होइ जात है, करछाए लागत है। अब्बे जिज्जी बतइहैं कैसे बनत है। आ दादा, तोन्हरे दोनों मिली तो पहिले हाथ गोड़ हमें सेंक दो नीक से दादा, ऊ मेर कनरथ बरफ भा है। हाँ, हाँ, अब पटरियान जिज्जी हमरे वर मुँह कइ लिहू। अरे दादा, बतुआतिउ ना पीतिउ हाली, चोरी से ती बनायन है। अब जो तो बूढ़ा देख लिहैं तो बहुते करकच होई। हे बाऊ, तब पीली झट से, तुहू पिया ललका जिज्जी। हाँ, ऐसे एक हाथे सेका करो, एक हाथे पियो। पी ले रे, पी ले, दखिनहिया हमरे सथवा तहूँ झट से ती, नाहीं तो जिज्जी बोली जइहैं, बूढ़ा देख लिहैं जो। लियाओ, हम पी भयन। का रे ललकी, अबहीं तोर चाह नाई वरान? लागत है तहीं पकड़वइबे। आ जिज्जी, हम दखिनहा नाई होई दादा कि अक्कल आगे ढकोल ली, वो खाए पिए में बड़ी आगे हई। दादा, अबहीं गिलासवा मा करिक्का चहिया देखात है, तनिको नाई घुसका, कवन मेर पियाई करत ही। रुकी जाओ, रुकी जाओ, अब्बे देखियो, अब्बे हमरो गिलासवा तोहरे घत उज्जर रंग का होई जाई, तनिक घरी में सुरुक लेब अब की। लिया वरान तौ। हे, झट से ती चोरवाए आवत जाओ। अरे, हइये निचवा धइ दिहन, कौनो बहाना मार दिया जो इतना ना डराओ सासु वासु का। अब तू जब निचवा धइ दियो तो हमहूँ यहीं धइ दीत है। अब बहिनी जो तो देख लिहैं बूढ़ा तौ, तीन तीन जनी है निपट लिया जाई। या ललकी गंजिया देखा करेरिया जरी ना जाए, यही मारा हम काली चाह अपन संती नाई बनाए रहन कि हम भूजल गंजी खाब। नाई जरी जिज्जी, नाई जरी, मोटवार मोटवार है गंजिया ना। हाँ, मोटका गंजिया होत टाइम लागत है, पहिले तो पसीजत है। अरे दादा रे, आगिया छोड़ के कहूँ उठे के मना नाई कहत, बकिर तो कमवा करे के परत है तो उठे के परत है। हे गे मनैया, अरे एक बेला खड़ा होई के जो हलिक तोन्हरे चाय पीऊ है, तो हलिक भर ताकत रहल लुंगी पहिने। आ जिज्जी, पहिले काहे नाई बतायो, बनाए दी तब बन है। तब तो हमारो ललका जिज्जी का चाह पिए का नकल उतारी गाँव भर मा। काहे? और वीडियो देखे वाले नाई तोहरे लोग का नकल उतारी है? जमन मेर सुर्र सुर्र सुरकत रही वा चाह। कहिया ललका दखिनहा ऐसे चाह पिए थी। नाई जाने रहन जिज्जी कि वीडियो देखा वाले देखत होइहैं, नाई तो दादा सम्हरी के पीत बड़ मनई बनि के। अ दादा, हमारा नकल तो औरो उतरी है, हम तो एकदम मह से गंवार जानत है सब है, एक कदइया सुरुक लिहन है। हे ललकी, चल एक टोक हम गाई तोन्हन पुरिया तो। काव जिज्जी, कोइली होई गयू? घर घर ऐसा होई जाबो। अरे दखिनहिया, फुरे बहुत मन कहत है एक झोंक गावे के। आगी किनारे बैठ जावी तो गौही बजौही मन कहत है। हमारे जिज्जी, हउ वाला गनवा गाय देवी, तू बहुतै नीक गइबू। कवन वाला रे? अरे जौन कोइली गावत रही वही दिना, कमर कर धनिया, उहै। ए हाँ जिज्जी, तू गाओ, हम ललका जिज्जी पुरियाई। तनिका भर जानी थरिया। तो का भर जिज्जी, तनिका भर गाय दियो। हे करा धनिया ना, हे करा धनिया ना, सैया टूट गइल कमर कर धनिया ना। हे करा धनिया ना, हे करा धनिया ना, सैया टूट गइल कमर कर धनिया ना। अरे ददई, बूढ़ा आवत ही रे। अरे हे जिज्जी, ई मेर देखी के ना चौंको, हवा ना हो जिज्जी, हवा ना हो दादा, नाहीं जान जाए कुछ गड़बड़े करत ही अन्हन। ए जिज्जी, का रे, तो कनवे हींच लिहे। अरे जिज्जी, हवा ना हो, सही कहत ही ललका जिज्जी, यह मेर हवा ना हो, नाहीं बूढ़ा आउ सकइ है कि कुछ गड़बड़े होत है, सही कहत ही ललका जिज्जी। हलो दादा, का करी, डेराए जाइत है। ई का होत हो? कहि दो जिज्जी, कौड़ा तापि जात है और का होत हो? तब तू ही कहि दो हमार संतिया। कौड़ा तापि जात हो? देखव ई, इनका जबानी देखव, कवन मेर का दोहरावती हैं। अब तापती है तो कही नाई कि कौड़ा तापित है। कहो जिज्जी। अरे हमसे ना हो कारी भरा तो नन। ओ देखो, कैसे भूजी भूजी गंजी ओरवाए डारत हिउ। सोचत रहेन एकादसिया तक धरा रहत, एकादसिया भूखी रहित जब, तो उसनिवाई लीत। अरे तो फिर आइ जाई अम्मा। भूजी भूजी खाइ लेती जाओ, तब कहो फिर आइ जाई अम्मा। और ई किया कचवा के गिलासवा में चाह पीसो हो? देखे ललकी दखिनहिया, ताड़ी नहीं। बताओ ले हाल, कांचे के गिलासा मा चाह पियती हैं, एतनी बड़ मनई होई गई। आवा गवा के आई जाई तो केहमा देबू? चीनी के माटी का हुआ बूढ़ा, कांच कांच करे हिउ। हाँ तब और का, चिनिया के मटिया वाला गिलासवा हुआ। कांचवा का गिलासवा तो होटलवा मा दिया था पियक। कहा मोटका, दाव देख के बनायु है का? चली गए ना आज गाँव मा तो तुहे दाव मिल गए। अरे जाओ अम्मा, ऐसन करकच करे हयू। हाँ दादा, ऐसन करकच करी मालूम होता बा डांकी मारब चाहिए। चुप रहु रे दखिनहिया, डांक वांक ना कहू। वीडियो देखा वाले घिनाए जइहे जे खाना खात के देखत होइहैं। तो आखिर का करी, करकच होई गए तो कुल होबा करी। हाँ, तोहरे लोग कुछ हम्मा बोलो तब नाई करकच होत, हम कुछ बोल दी तो करकच होई गए। अरे सासु होई, तनिक भरा गोर लिहे होती, एक खोंच हमहू पी लीत। अरे दादा, यह साय तो सुखे भैया के यहाँ सोहर गावत ही ललकी दखिनहिया, तो कहत ही, "ए जीजी, गटैया खौसियात है, त कब काली चाहे आज पियाए देतू, तू बड़ा नीक बनावत हियो।" बलु के अन्हन बेचारिन हमसे पूछतो रही अम्मा कि काली चाहिया कैसे बनावेलू जीजी, बड़ा नीक बनावत हियो। तो बताई दिहे होती कैसे बनत है, कौनो जरूरी है बनाई के पियावे लगती? सही दादा दखिनहिया कहत ही, करकच होई गए, पेटवा में चैया पौरत है। अहि रे मोरी मैया, प्रसाद धरे दखिनहा बैठी ही, अबही नाई गई दियावे। आई गयू, तोहरा भर कमी रहा। देखत ही बूढ़ा अम्मा, ऐसा है इनका जबानी है, इनका हम जेठानी होई। देखियो कौन मेरा जवाब दिही। आओ उनसे हुकारी भरावत हो, वो तो हमार गलती निकरबा करनी हरदम। चुपाई मार ले, चुपाई मार ले रे दखिनहिया, तहीं चुप होई जा। अरे जीजी, जैसे उठन है तैसे इनसे हम कहन है कि ये दखिनहिया, हम माज सैत लीत है और लई जा ढेलई के यहाँ परसदवा दैया, उनके हर साल हमरे यहाँ दियत है, 2 साल से नाई दे पाए रहे, ऐसो तो लई जा दैया। ई तो नाई ना कहन कि नाई लई जाब दियावे, देवही करती तो लाहई। यही तनिक भर जिज्जी आग बारे रही, कहन दादा हाथ गोड़ सेक ली, अब जात रहन देवही। बड़ी कमियाड़ा भाई। ये बैठी है पवारा गावे की ढेलई के यहाँ जइहैं। कामे कागे कान के कर पतुआ हाथ गोड़ सेक पावत ही। यह जिज्जी जो तो बारे ना होती तो नाई बैठित। हाँ हुसियार को, अब तू हमरे नाव लियो। उहे जौन तीन गंजी भूजत हो आगी पर, उहे इतना भूजो, हई तीनों ना भूजो, बताई दीत है। आ जाओ बूढ़ा, जौन भूजे है उहो तू लई जाओ, खाई लो दादा, हम नाई खाए खाए। नाई लई गई हो दिया दखिनहा, लई जाई हम ही। तहरे का मना कहत हो तो लई जाओ, के रोके है? बढ़िया है, कचबा जाती। हाँ, हाँ, तू आगी लगे बैठी हो ना। आओ दादा, चौर मुसुकन तुहू सेक लो, के रोके है? देखियो, देवरान जेठानी में चारों जनी, सासु का नाई कह दी कि आओ तुहू सेक लियो। अरे तो वही करती हो, माखी ही तो कह दिहन वन्हे कि आओ तुहू सेक लियो। हाँ, और तुहू सेक लो बूढ़ा, तुहा के रोके है? तोहरे तो दादा कुल हुए, तो तुहा काव कहे? भक मोटकी कोयला दान ना उल्लू आग, तोहरे लोग का परपंच हम सुनही का नाई है। जाओ, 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 जाओ। चोरी चोरी चाह पियत ही, गंजी भूजत ही, कितना मौज है। तनिक वत्ते चलो तो दखिनहा, सेकी हमहू। अरे दादा रे, भिनहवे से जिज्जी वही पानी मा काम करित है, अब यह तनिक भर हाथे गोड़े माच लागे पा है। अरे दादा, बूढ़ा चहिया कस करकच कइ दिही कहो ललका जिज्जी। आ दादा ना होसवाओ, जो तो भुलाए के कोशिश करो, तो ई दखिनहिया के बहुत पुरान आदत है, जुरते होसवाई। हाँ, जो कौनो बात भय रहत है, तो ओका जो सोचो ही कि तनिक भर भुलाए के मूड फ्रेश करी, तो सही दखिनहिया जुरते होसवावत ही। अरे तो हमरे रहे रहे हुआ से होत है ई कुल चीज। हाँ, तो अपने जान के रहा करो। हे जिज्जी, गंजिया होई गए, निकार, निकार, दूसर का धर। खूब बढ़िया होई गवा है चुर चुर के। बस, बस, वैसे रह दे, होई जाई। अरे भुजलका तो नीके होत है गंजिया, उसिनलका तो खाओ दादा मीठन होत। ए जिज्जी, तनिक भर वही में से दखिनहिया के दई दियो, नहीं नजर आई जाई। बड़े जोर एकर लार टपका लगा जान लियो। जानी था, जानी था दादा, हम वैसे नाई खा बिना दखिनहिया के दिहे, नहीं तो हमरे पेट झरी पकड़ ली। का हो, होई ग गंजिया, होई ग हो तो लाग ठू खाई। अरे दादा, फिर आई गई बूढ़ा। करिया मोटकी, अरे रोकेन है तोन्हन का कि मने तीने भूजो, तीन फिर ना भूजो, एकादशिया करती रह दियो हो, देखो दादा, उहो भूज लिही कुलिया सन्हन का जीभ चुटकत है। अरे अभी एकादशिया लम्मा है, कहो जीजी नी कहना। करिया मोटकी, तोरे कनवा मा फूटा परि गया रहा का? अखिया मा फूटा परत है कि कनवा मा? अखिया मा तो परता है, तोहरे कनवा मा फूटा परि गया रहा। कहे रहन तीने भूजो तीन धई दिहो। तो लई नहीं जाती दादा, उहो खा लो, का करकच करे हियो? आई तो लेब काव कहा खा, लई जाइत है। एठू ललकी के बुढ़िया के दियब, एठू दखिनहिया के। तीन ठू है, तीनों जनी खाब। लई जाओ दादा। बड़ी जान परे इन्हीं लोग का गोली है, हमार गोली नाई है। क्यों? लई गई, तीनों जनी मिलकर खाई हैं। हाँ जीजी, अब हमरे लोग खाई ली कौनो चीज, तब देखो कस करकच करेली, बिख कई देली। अरे दादा, जान बूझ का गोरत रही कि जब होई जा गंजिया, तब टाइम से जाब उठाए लईबे। हाँ, तब और का रे, बुढ़िया बड़ी होशियार होत ही। सोचत तो रहबे की कि अबहीं का करे जाई मूड़ पकाई, अब जब होई जाई बस जाब दाना से उठाए लाई। अलाई जाए दो, खाए दो, अब हाई जाई खाक। देखा करे रे ललकी, ना अब की जरी जुरी जाई। आई जरी जिज्जी, नाई जरी देखी था। कहानी काहे रे, ई कुल मेर बात होई जात है ना, तो हमरे टेंशन धई लियत है। जान परत है कि बैली डिफेसर हुमस जाई। कुछ ना जीजी, एक काने सुनो, एक काने निकार दियो, और गाओ बजाओ, खुश रहो, नाई मर जावा जाई। और ये गाँव चोर मुसुकनवा, तोका गाना गाए बहुत ढेर दिन होइ गए। गाए दे तनिक मन मनसाइन होइ जातो, नाहीं सही मरि जाबे, जान पर ससिया फूले लाग। हाँ हो, हाँ। हे घर से निकला कटरीना, गली में सलमान खान आया है। ई कौन गाना हो दादा, पहली बाजी सुनेन। ई गाना हमरे नैहरे डीजे पर बाजत रहा, कौनो के बारात जात रहा। एक ठू ई वाला बाज रहा और एक ठू हई बाज रहा। हे दिलवा लई गइल, हे दिलवा लई गइल पियर की फराक वाली, दिलवा लई गइल। एक पतोह है और आजा कोइलियस, बस सब भोजपुरिहा होइ जाए एक ओर से। नाई जीजी? सही कहे दखिनहिया। अरे भोजपुरी सुनि के हमहू सुलुग जाइत, अपने जिज्जी का हंसावे करती खाली गाए रहन। बड़ा दिमाग लगाए दखिनहिया जेठनिया। हलुक का न तबेतिया जिज्जी? हाँ दादा, कुछ 9-10 का फरक भाई।